कहो हे अम्मा। का दुलहिन? बिटिया के बियाह धरावे गन, उन लोग आएन ना अबे। हाँ बहिनी, 10 ही बजे गा हन, शाम होइ गई, अबे तक लौटे ना आए। तो? हे, आए त गएन। का हो माई? का बेटवा, और बतावा, अच्छे अच्छे से धराई लिहा? हाँ, बियाह धराई दे आई, मई में हौ। अच्छा, अच्छा। हाँ माई, लेकिन एक चीज गड़बड़ात है। का बेटवा? कि बियाह जवन हो ना, बड़ा लंबा बजट में जात है। हाँ। हाँ, जितना सोचे रहे, उससे ज्यादा मांगत हन। हाँ, हाँ। हाँ, काहे से गए हाव भाव देखे ना, कुछ टाइट बा। अच्छा। हाँ, त माई, पैसा के व्यवस्था कहाँ से होई, कुछ समझ में ना आवत है। हे बेटवा। हाँ। तू बिल्कुल टेंशन जिन ला भाई, हम जियत हई ना। अच्छा, अच्छा। पैसा के तो एकदम टेंशन तू जिन लिहा, हम इंतजाम करब ओकर। अरे, कैसे करबू माई, कुछ बतैबू तो? इतनी बड़ी प्रॉपर्टी हमरे बाटई है। हाँ, हाँ, हाँ। देखत हया दुनिया के, हम बेच बिकिन के त करबई करब तोहरे बेटवा के बिटिया के बियाह। अरे, बेचबू का? अरे, इतना हमरे जायदाद बा, इतना पेड़ रूख बा, कुछ त हम करब इंतजाम, पूरा तोहरे बिटिया के पार होइ जाए बियाह। अच्छा माई, लेकिन हम ई कहत रहे, बड़कऊ भैया वहीं सथवा आए न, बिहान रोके राके तब का होए? चल, ओकरे बारे में त हम समझ लेब ना। चल, ठीक हो। हाँ। तब ठीक हो, तब जात हई मिस्त्री के कह देब, आए काट लेही कुल बबुरा उबुरा। चल, ठीक। ठीक हो? हाँ। जितना पेड़ बा, टोटल कटवाए देत हई। कटवाए दे। ठीक, चला। हमने कमात नाहीं, ये दिक्कत होए लागत है। हाँ माई, ये हो कमाई धमाई अच्छी बा ना, दिक्कत होई सकत। खाली खेती करत है तो दिक्कत होई जाए। चला उठा तब चला, तैयारी में जुटा, तोहूँ कुछ हमें आगे बारे में बताओ। चला। हे माई। का बेटवा? पेड़ कटत। अच्छा। हाँ, लगाए दे मनई, 10 ठन पूरा पेड़ ओड़ काटत हन। लेकिन माई, एक बात ई हौ, पेड़ो काट लेही तबो उद्धार न होए। पैसा और चाहे, तोहई बहुत गेम खेले के परे, तब जान ल कि कैसो हमरे बिटिया के बियाह पार होए, नाही त न पार और न होए। इतना बड़ा हमार हिस्सा हक बा, इतना बड़ा हमरे खेती बा। हाँ, हाँ। त खेती में से हमरे इतना दाना पानी होए कि हम एक आध लाख से ऊपर त दाना पानी बेच देब। अच्छा, अच्छा, दाना पानी उ कुल छोड़ा, दाना पानी त अपन अलगे के बात ह। हम ई चाहत है बिटिया के हमरे बियहवा अइसन पार हो जाए, जौन बैंक बैलेंस धरे है, ओमा त हाथ न लगावे के होई। अच्छा, अच्छा। पगलान हउ का ऊपर फट्टू कमाई। अच्छा, ये अबहीं के समझे है। समझ गयो न? हाँ, तोहार बात इहउ सही है। हाँ, हाँ। कि बाहरे बाहरे के लगावा, जौन धरे दबाई के है, ओमा से हाथ न लगावे के, फ्यूचर बा भाई। चार पांच बिटिया है न भाई, जानत हऊ हमरे। हाँ, हाँ। कुलिन बियाह कैसे होई? हाँ, हाँ। समझू कि ना? तब उहे दक्षिण वाला कुल पेड़ कटत है। चला, ठीक है। ठीक हो? हाँ, हाँ। अब कुछ होए तोहरे ऊपर बा, जान लहू। चला, ठीक है। कहो हे नदिगाड़ू, हे नदिगाड़ू, ये बैठ के मोबाइल चौकत है, हाँ? तो का भय बच्ची, का गुस्सान हऊ? घरे गांव देश में का होत बा, कुछ काने में खबर जात है कि ना तोहरे? का होत गांव देश में, घरे हमें कुछ ना मालूम, बतावा। और देखा तोहर छोटकन भैया जौन दक्षिण ओरी बगिया बाटे, कुल बेचन आवत हन। अच्छा हो, दक्षिण ओरी? और का, बैठ के खाली हो करा। सही कहत हऊ, चला देख जा तनी कहाँ बेचत हन, चला। चल के कहा आवा। हमार हक हिस्सा दे बस। हाँ, आवा। ना जानी। कहो मलकिन, का हरदम टेंशन में रहत हो? काहे ना टेंशन लेई, बिटिया के बियाह परा बा, टेंशन ना लेई? अरे पगला जिन, बिटिया के बियाह परा, बिटिया के बियाह परा बा। माई अपनी ओरी बा, टेंशन जिन ले। हाँ, माई तोहार लाइक they दइहैं न कतौ से। अरे अबहीं कुल मइया के तहा यार, माई चाहे तो वारा न्यारा कइ देते, पगलान है का एकदम? हाँ, तो चला ठीक बा, देखी तोहार माई केतना पार करत है। माई जेकरी ओकरी ओरी जान ले पूरी दुनिया बा। का भैया? कुछ ना, ये तोरे भाभी टेंशन ले आइन, बिटिया के बियाह करे, अब पैसा कहाँ से आए? टेंशन जिन ले, ये पेड़ कुल बेच ना, एकदम आराम से पैसा हो अब समझे कि ना समझे, जितना दक्षिण के पेड़ रहा, कुल कटाई दे। ठीक हो, कटाई दे, का कही यात्रा। लाखन रुपये तेहर से निकल जात, कई लाख लागे बिटिया के बियाह में। हाँ, दहेज फहेज देते ही ना है। हाँ, इतना टेंशन फेंशन जिन ले। समझो कि ना? ना लेब टेंशन, का करी अब टेंशन। कहो हे भैया, कुल पेड़वा बेच नावत है जवन हो, ओमे हमरो हिस्सा हक बा कि ना बा? कैसन हिस्सा भैया? जौन पेड़वा बेचत हो, ओमे हिस्सा हमार ना बाटे? दक्षिण कुल पेड़वा बेच ना जवन बबुरा के। ओमा तोहार कहाँ से हिस्सा आइगे? जब और कुल परा रहा तो ओमा पैसा दिहे? जवन कुल अमवा बिचान, महुआ बिचान, जमुनवा बिचान, कुल हिसाब होई रहा जवन हो, कुल तो होई रहा हमार, तो ओभर निकलत बा ना। पॉइंट से इन्हें गेम खेलत हन, पिछला इन्हें के याद बा। का कहिए? भैया, हम सीधा सीधा ई कहत हई, हमरे बिटिया के बियाह परा बा, एकर मालिक माई हो। माई हो? हाँ। तू ना है? ना, हम एकर मालिक ना है, जौन कुछ होत बा, माई के निगरानी में होत बा, कुल माई ले। माई बेचे तू? हाँ। ए, ए, सुन, ज्यादा गरमो अरे, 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 कैसे भैया कॉलर पकड़ा देखा था, छोटकवा कॉलर पकड़ा कैसे? काहे ना पकड़े? जब सीधे सीधे तू न मनबे, काहे ना पकड़े? आपन हिस्सा मांगी त हम मार खाई? काहे ना मार खाबे? बतावत है माई लेने, माई के नाम पे बा कुल जमा होता। माई के नाम पे? हाँ। चला माई से मिलत है ना। ए, माई, इसके लगे मिले मत जा, एन्ने हमन लोग के हिस्सा खातन और कुछ ना है। हाँ। एन्ने दे ना चाहत है। तू आओ हिस्सा लेवे। काहे ना लेबे? हाँ, माई जियत है, अम्मा जियत है, तू बड़की ए, नहीं लिया क्या इन्हें, नहीं लिया क्या इन मार करावे? काहे ना लिया? हाँ? हिस्सा खाबा हमने के? हाँ, हिस्सा एन्ने लोग हमने के ना हिस्सा बने, हमने माई वाले में बाटी, हमने हिस्सा ना बा। तोहर लोग के बिटिया, बिटिया, हमने कहाँ बिटिया बेटवा है? हमने तो वैसे ए, देखा, तो बिया उठी है बेटा, हमार हिस्सा दे दे, ओकरे बाद बिटिया के बियाह करा, चाहे बिल्लाई भेज दे, ओसे हमसे ना मतलब। ना मिले 1 रुपये, जौन करे कोई कह लिया। माई ले पैसा। ले ले तू हम लोग, जा। जा, मत मिला, ना मिले। करे हमने साहब लड़ाई। हम कुछ ना जानित, हमार हिस्सा चाहे, अभी पहले बता देत हई हम। हिस्सा चाहे, हिस्सा? हाँ, हिस्सा चाहे मार। छोटकवा ढेर गरमात है। ढेर ना। ए, ए, जा दे। जा दे। सरऊ मारता है, ऊपर से गुंडइयो करत जाता है, दोनों जने जवन हो। मार, मार सर, बहुत बोला। अरे, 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 भाग रे, भाग, भाग गया। आए हन माई हिस्सा लेवे, आवा, आवा, दे देबे तोहे। आ रहन हिस्सा ले। मलकिनिया, हाँ। मजे के मार दे, उन्हें फुट फट गे रे। हाँ। लेकिन सारे गाँव ओरी गएन रे, हल्ला उल्ला न मचावे। चला, हमने हल्ला मचाई हमने हल्ला मचाई जाए, हमने के मारे न है। हाँ। दिमाग गेम खेला। चला। बचाओ, बचाओ, मार के गए ना। अरे बाप रे बाप। चल गाँव भाग, गाँव भाग। अरे बचाओ रे भैया, बचाओ रे भैया, बचाओ रे भैया। का बात रहा हो, का बात? अरे भैया, देखत है, हमार बड़का जवान है भैया, आए हमने सीधा बड़ी मार मारे से। ओकर मेहररुओ हमें मारे से। एकर मेहररुओ एके मारे से, बस भैया बात एतन। वैसे चूतिया है। बस बतिये सुनबा पहले, चूतिये चूतिये कहत है। मार झगड़ा लड़ाई के जात है से। मार झगड़ा ना करत रहे भैया। हाँ। जवन है दक्षिण हमार कुल बगिया देखत है ना। हाँ, बबुरहिया। हाँ, उहे बेचत रहे भैया। हाँ। हम कहे कुल बेच के माई के नाम जमा कई देई। हाँ। बिहान माई बेराम एराम होए, हैबी दैबी परे ओकर इलाज उलाज कराई। हाँ। अब भैया ओकरे बहुत कुछ बीमारी पकड़े रहा, कुल रुपया हम खर्चा कई दे। मार देने कुल फाड़। अरे भैया बड़ी मार मार दे। देखा शर्ट उर्ट कुछ तोहने ना मारे? नहीं, हमने ना मारे भाई। अरे ओकरे रुपये गर्मी में जाके थाना फेंक दे। हाँ, सही कहा था भाई, पुलिस का केस करे का? और का? अरे। तू सब भागा, फटाफट दोनों भागा। केस करे? हाँ, नहीं तो वही जौन थे ना, वही 15-20 हो जाए। अरे, लोग तो सब समझाए, समझ ना आवत है। मार झगड़ा ना कही जाए। अच्छा, अच्छा। सही मलकिन कहा केस करी कि ना करी? अरे करब केस, चला थाने पे। हाँ? चलो, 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 आओ, चलो। जा, जल्दी जाओ। बहुत 100 नंबर बोला अरे, सपोर्ट करा चाचा, तुम सपोर्ट अरे, करा। सपोर्ट करते, उन्हें 100 नंबर बोला, तुम अरे, चलो, ठीक है, चलो। बतावा भाई, दिमाग हमार ना काम करत, हमार छोटकन भाई सारे इतनी दुर्दशा कइ रहा हैं, पेड़ कटाए पैसो ले लेहन, जौन है बोलत है तो मरता है, हमार हिस्सो ना देत हैं। सुना, ऐसे बड़बड़ाए से ना होई, रोवा मत, इतना उन्नन मारे ना, कुछ कह ना पाया। चला माई के लगे, माई से कहा। सही कहा तू, चली माई से पूछी ते। हाँ, माई से कहा, तब कहा, कह दे हमार हिस्सा दा, बस हम ना जानी, चाहे जैसे। हाँ, हाँ, आवा। हमरो लड़किया बच्चा है। तब का? हाँ। कहे अम्मा। का रे? पहले ई बतावा, हम तोहार पतोह है कि ना, एके बतावा हम्मे। ई का हौ? पतोह आई हौ बनाई। अच्छा, ई बताओ माई, हम तो लड़किया है ने? नाही, हमार लड़किया नाही है। कैसे ऐसे ते बोलत है? बताओ, कुल बबूर बेच नाही जौन हमरे हो। पाप बसा बा, और काहे कैसे बोलत है? फिर आ गया लड़ाई झगड़ा करे। अब माई के साथ हमरे सफला था, हाँ? का चाहत है भैया? हम तोसे सबसे लड़ाई झगड़ा ना करे चाहते भैया, जा। खाली वो हिस्सा मांगे है, जो पेड़वा बेचा है, पैसो ना देता है। का माई? का कहत हन? हमार लड़किया ना हन, जाए। जा, माई मुँह सुन लिया ना। अरे तोरे मन में इतना पाप बसी, बेईमानी उतर गई का? हाँ, हमरे पाप बसा। हाथ तोड़ दिया, अब यहाँ ऐसे फला मार सरो, भाव नहीं। भाग जी, हंस लिया, क्या हो लड़ाई हुआ है? कहो अम्मा, ऐसे करबो, हम ना है तोहार कुछ। ना। माई जब कह दिया, माई मुँह सुन लिया ना। चल, करे मन पाप बस चुका बा, त चल। हाँ, जा, माई के नाम कुल हम पैसा जमा करत है, जा। बिहान कैंसर ऐंसर हो जात, पता न कहाँ से हम इलाज कराई माई के। ये धीरे धीरे जुटावत है, कैंसर फैंसर होत, ये इलाज कराई। 2000 रुपये जवन हो, खेतवो वाला खाई जा माई के। अरे चला, 2000 हम खाई जात है, खाई जात है। माई खियावत ना है। 2000 रुपया नहीं आ रहा था माई तोर, 2000 जौन खेतवा का आवत है, हाँ, हाँ। कहा था वो माई खाई जात है। काहे ना खाई जाब? माई हमरे में बात खाब ना। माई सुन लेन तोरे मुँहे साफ साफ ना। हाँ, हाँ। अब माई नहीं आई ही। चल, जितना पैसा बा, कितना हो जानत हई? 1,14,000 रुपये होत है। इतने में हम तिलक बर अच्छा आराम से निपटाई देब। माई, ऐसे अगर तू हमरे साथे रहबू न, अरे तब तो हमरे बिटिया के पाँच बिटिया ना, भगवान हमरे 10 बिटिया देत रहतन, कुलिन के पार होइ जात। खाली तू माई जियत रहा, हमरे बिटियन कैसो कुलिन बियाह पार होइ जाए बस। हाँ, चला आवा चली। चला, अब ना लागे यहीं, अब तोहार बात सुन लेना, लास्ट यही रहा। हाँ, हाँ, अब चल। 2000 तोहार उहो लेब, चला। का है? का हो? तोहार माई कुल हक हिस्सा त खाई गई। हाँ, खाई त गइन, अब का करी? हम जब बियाहवा के उतरी रहे, हमार जौन गहनवा रहा कुल, उहो तोहार माई रख लिए हईन। हाँ, सही कहत हौ, कुछ ना दिन चला, गहनवा त मांग ले, बिहान के लड़कियन शादी बियाह करब, कम से कम ओमे गहनवा काम दे। हाँ, हमरे चार चार ठे लड़कियां हन, मजाक बात है, चला उनसे मांगा हमार गहना। चला, चला मांग ले। और मांग के आए तो कि मार खाए के मत, अब की मारत फोड़ फाड़ ना एकदम से बताए थे। सही कहा तू, चला। हाँ। बिटिया के बियाह निचकान आवत बा, बहुत भारी टेंशन बाटे। अब का बताई, देखा कैसे पार होत है। अरे हे दुलहिन। का अम्मा? बैठ। काहे तू इतना टेंशन लेत हऊ? बोल ना निसकत देखत हई तोहरे। तब अम्मा, बियाह निचकान आवत बा, का बोल निकरे हमरे? अरे जब तक हम जियत हई तब तक तू तनिको टेंशन जिन ला। तोहसे ज्यादा टेंशन हम आइबे। हाँ। वो तो अम्मा जानत हई, पोती के न टेंशन रहे, सियान सियान पोती होइ जात हइन तोहरे। हाँ। बिना टेंशन के हम मरत हई, रात दिन दौड़त हई। ई का हो अम्मा? माल हौ, माल। अम्मा, माल हो? हाँ। देखी। देखबू का? जितना कुल बड़की गहनवा धरे रहे ना, हाँ। अउतई भरे में कुल लई लेहे रहे। हाँ, हाँ। त सोचत हई रहे ना झगड़ा करे त मांगे ले आगे। त उहई गए बेच के लियाए, पैसा का एक धई देत हई, तोहरे बिटियो के बियहवा इससे होए। हाँ। अच्छा, दाम में धई लेई तब। हाँ, धरा, ले चला, धई दे। चला। धई ले। जुआड़ पानी हम बनवत हई, बिल्कुल टेंशन तू जिन लेवा करा, काहे जात हू इतना? चला, ले चली माई। अम्मा। का? अब तो बबुर सबुर बेच कुल हिस्सा खाई गऊ। हाँ। संतोष करे, कम से कम हमें मेहरारू जौन गहनवा चढ़ा रहा, उ गहनवा त हमार देई दे। अरे बेटवा, तू आया गहना लेवे, जब चोरिया भई रही त तू ना जानता, कुल उहिम चला गा। कुछ बहाना पट्टी ना चली, हमार गहना रहा, हमें चाही बस, हम ना जानी। का कतौ से पेड़े में तोड़ के लाइ के दे दइहे का? का तू हमार तो बोला मत। वैसे पूरा बेलसत हऊ, एहू दौरा में पूरा। नहीं, तोहे तो ना बेलसत हऊ ने, अकेले भतारे के लग रहत हऊ है। तू तो बिना बेलसे देखत है, रंगाई के डोलत हऊ। ऐसे रंगाई वैसे जरबू, हमार गहना दहना। अरे माई, का? फिर केथा भी मीटिंग होई, फिर इनका चाहत हन, का आवत हन अपने मेहरारू को हम गहना मांगे आए हई। कौन गहना भैया? जौन गहना चढ़ रहा बियाहवा के। देखत है? बियाह के जौन गहना चढ़ा रहा, उ टूट फूट गया, इतना दिन के धरा रहे गहना। हमार टूटल के दे दे ना। अरे टूटल का कहाँ से दे दे? दहिया लग गौ अम्मा। ओई साल वो चोरी भई रही, कुल उहिम चला गए। चोरी होई गई, अम्मा चला गए, बहिनिया के जब बियाह परा, अम्मा कुल दे देहेस। कहाँ से कौन गहना मतलब भैया? कुल में तुम लोग बेईमानी उतर गया है एकदम। भैया, हम ना चाहत है झगड़ा हो, जा भैया, जा। सुना, नीचे माई गाड़े रहिन, मूस उठाए ले गया। हाँ, जा, गहना होना ना बा। करे हे भैया, ई काहे फिन आइ रे? सारे का हाथ फिन मार का है हमरे आते का? हाँ, लागत तो बाटन वही पे। फिन मारी का सारे? भैया, एक दाँय कहत है, हम न तोहरे मतलब रहे, तोहरे तू हमरे रहे। चाहे पाप समझा, चाहे जौन रहा, हम आज से न तोहरे, तू ना आज से हमरे। बेईमानी लाद दे दे है एकदम। जवन नहीं समझ ले। चल रे, पाप कुमारी सरन छछाई जे, पाप कुमारी गल जइहें। अरे चला देख ले, पाप कुमारी जेकर भैया, जेकरे हमसे बर्दाश्त ना होता, एन्ने भगाई दे, हम जात हई, एन्ने हमें आवे से पहले भगाई दिया। हाँ, जा। मार तो तनिए फाट जाए। आए हैं लइके भतारे किए। झोटवा बीन ले वैसे बोल। चल रे संतोष, हमने बीन ले, तो अन्ने बीन ले हमने। एने बेईमानी लाद दे देहन, मर जइहीं कुल। अरे जा। तुम्हार माई हो, लेकिन तोहे काउ कही, बुढ़ाई काहे, वो भगवान भोगबू ना, जिंदगी तो हम ना रखबू। अरे जा। पता न कितना जने आन, कितना जने गन भोगावा आया है। रे। अरे पगला नहीं का, जौन जौन टानिक लिया तो के देव की सूट करे, देखी कैसे डलबी। ओकरे से चार ठे बाटन, कवन खर्चवा ही बा? हाँ माई, अब वही ते बात सही कही है। ओकरे तीन ठे लड़के हैं। तब? चार बेटवा हैं, तीन ठे के भुलाई जाता का छोटके के? अरे, उ छोड़ा के जाए दम। त कवन खर्चा बा? बिटिया त हमरे हइन। कुल रुपया त हमरे ओरी लागत है। तब? उन्ने कुल बचे खाली लेबे करही। हाँ, झूठा इन्हन मारत ई विदा हम कहा था, ई माई ने जितना होई सके, हमही के देख चक्कर में पड़ा, उन्ने के चक्कर में जिन पड़ा। हाँ, बिटिया नाय बाटे, बिटिया हम उनकरे नाय बा, लेकिन अब बिटिया हमरे चार पाँच ठे बाटी। हाँ, और एक बात ई कहत रहे माई, जवन तोहरे नाम खेत बा, इन्ने के चक्कर में जिन पड़ू। खियावत जियावत है हमने, तीनों मिला के हमने के नाम कई दे, ओके छोड़ा। हाँ, बिहान चला कचहरी। समझू कि ना समझू? समझत। बताओ, हमार हिस्सा मिले कि ना मिले, ई बता पहले। आज हम मार डाले तो कहाँ? हमार गहना ले लिए हैं। हाँ, नहीं गहना हमारी इज्जत कवन मारे। अरे, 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 अरे। आज मूड खराब हो चुका है हमार। आई है यहाँ लाठी लेके हमरे बेटवा के। मार, मार। कहाँ रे वो हमरे छोटकवा बोला रे? छोटकवा का करे? बहुत बौराई है। छोटकवा का करे रे? कुछ ना करे, अरे हे! ए, मटका आता है। भगाओ। अरे बाप रे बाप। मारी ना वधान हो पंचो। अरे राम, अरे हट जा बे। मार, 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 हे मार, हे कुल में मार। अरे राम, मरिए ना, तंका से अरे भाई, भाग रे यहाँ से, भाग। भाग रे, भाग। छोटकवा रे। हाँ भाई, बोल। आज माई के लिया के चलत हई खेत लिखावे। ठीक बा। समझे कि ना समझे? अरे एकदम। तीनों मिले लिखाए के अपने नाम करवाई ले। उ सारे कवन जरूरी बारे, ओकरे चार ठे लड़कियां हन खाली सारेन। हाँ। हाँ। मरई चाहे जिए, हमने टेंशन ना बा। और ई कहत रहे, बिहान से माई क टॉनिक लियावे चालू करा, अनार उनार खूब खियावा। तबे नाम करे। नाम करे के बात ना हौ। जितने दिन तक जियाए लेवा माई के, उतने दिन तक फायदा बा। सही बात बा। खेत कियारी उतने दिन तक जोतबा। हाँ। समझे कि ना समझे? हाँ, सही। उतने दिन तक फायदा पाइबा, कुली बिटियन के बियाह पार होइ जाए, समझे? और कुछ बनाओ बिगाड़ लेबे। बिहान से अनार, मौसमी, सेब, संतरा कुल लिए खियावे चालू करा। सही कहत है भाई। हाँ? हाँ। और सीधा चला, माई के लिया के चलत हई कचहरी। माई वाला नमो जौन खेतवा पर डायरेक्ट अपने नाम करा। हाँ, अबहीं चल लिखवाए के आई जाई। चला। माई हो। का बेटवा? आज जैसे हमने साथे करत हो, ऐसे करत रहो। अच्छा। आज तोहरे देन बा कि कुल चीज हमार पार हो जात बा। हाँ, हाँ। समझू, ऐसे जन्म भर हमरे साथे रहू, बदलू बदलू जिन। ठीक है। कि आज तोहरे साथे बिहान ओकरे साथे हो जाई। नहीं। हाँ, जैसे आज खेत बाड़ी हमने के नाम कई दहू, बहुत अच्छा करू। ठीक? हाँ, हाँ। हाँ, और उन्ने के हमें थोड़ा देखा एक बार चार ठा हन के कहाँ जाई, कैसे ना बा। समझे? और जवन तोहे खाए पिए के रहे, बताई देवा करा। चला, ठीक है। अगर माई उन्हें जान गए तो कुछ दिक्कत बा? कवन दिक्कत होए रे? चला। देखा जाए जवन होए। माई, उन्हें जौन रहत है ना, उहे जौन जमीनिया में रहत है ना, उहो हमने के नाम कह दे। पगलान है का? उतने में सारे खाए जिए देबे, नहीं तो एकदम उत्पात मचोइबे का, करवावे चाहत है का? साफ, ई कुल जिन करा। सही बात। हे अंजल के पापा। का हो? जब से तू खेत लिखाए का है ना, हम सुखी नाई है। हमार मूड़ पिरात, हमार हाथ गोड़ पिरात, हमरे यही करिया है, पूरा हमार गोड़ तान लेत, हम सुबेरे उठ ना पाई। ई कुल बात ना है, दुख तकलीफ परत है, खेत फेत लिखाए से कौनो ना, मतलब हमरो देखत है हाथ होत पता न काहे फाटत है। अरे। मूड़ हमरो बहुत बत्तत है। अरे ललवा, अरे ललवा, आज रतिये भरे से आय, पेटवा पिरात बरे, ससिया ना ले जात सिनवा। देखत हऊ, हमही तू परेशान रहे यार, मइयो पतन का परेशानी बतावत है। हमरे बस के ना बाटे, अपन बनवा खियावत तो हम लोग, हमरे बस के ना। अरे बोला जिन, का भरे माई? अरे बेटवा। हाँ? उ पेट पिरात, सीना उना कुल जाम ले ले है, सांस ना ले पावत है। का हो? हे, चला माई के देखाई देई भाई। जा लग देखावा, हमरे पैसा कौड़ी बाना, ले जा। ए पगलान है का? चल देखाई पगली एकदम। हक हिस्सा हमने खाए है ते पगलान है का? पूरा कौनो लोग ना लिखे हैं का? अरे ज्यादा बहस ना। चल माई, चल तोके देखाई दे। उठ, उठ। चला। चल माई के लिए चल देखाई दे। अरे बेटवा। ऐसे कहबू त गाँव देश थूके ना। ये हक हिस्सा ले लेन और माई के इलाजो ना करावत हन। चल। चल माई चल। अरे ज्यादा ना लागे यार, 100-50 लागे, होई जाइला। चल। इतना मोटा एक बाटी में उभा है। चल माई तोके हम देखवाई देत हई, चल। सांस पिरात बाटे, चला। पकड़। चला। ज्यादा तकलीफ बा? बहुत। चला हम बड़े डॉक्टर तोहे देखवाई देत हई। चला कृष्णा हार्ट केयर दिखाई दे। चला दिखाई दे। चल बढ़ चल माई। चला अम्मा। अरे बेटवा, ई बतावा का डॉक्टर बताएन हमें? कुछ ना रे, नॉर्मल बेरामी बा। कुछ ना अम्मा, तोहरे भवा बताया जिन अम्मा, ब्लड कैंसर भवा। अरे त का हल्ला मचावत हो, ब्लड कैंसर भवा? बतावत है, अम्मा से बताया जिन। हाँ चला, कुछ ना भवा, ठिकाई जाबू। अरे का? हाँ, 4 दिन खटिया पर आबू, ठिकाई जाबू। 2-2 हजार के का इंजेक्शन लागे ना, तनिके शरीर ठिकाई जाए। का रे गायत्री के माई। का हो? त यहाँ आओ। बतावा। अरे बैठबू, बतावा, बतावा। बैठा था, थक गया, इतना बड़ा टेंशन हमरे हम होई गया ना, कितना बताई, बुढ़िया के तो लागत अब। देखत हऊ? का? Blood cancer. अरे मारे, गिर गया। अब हम ई कहत हई, इनकर बूढ़ा के इलाज करावे में 7 लाख रुपये लागे कम से कम। डॉक्टर बताए 7 लाख रुपये लगाए तब वो ठिकइहीं, एकदम सही से न ठिकइहीं। 7-8 लाख और का कहिए टाटा, वो ठिकइहीं वो ना। टाटा ठिकइहीं, बम्बई। तो तब का करी, हमरे कुछ समझ में ना आवत। हम तो उनका ये दिमाग देत है, ये जाना। हाँ। अब उन्होंने जौन बाटन, उन्होंने का, ओकरे चार ठे बेटवा हैं। हाँ, हाँ। और इतना बड़ा घर दुआर बाटे, बुढ़ना क उधरे ठेल दा। अच्छा। हाँ। गाँव देश त ना थूके? का गाँव देश थूके, का गाँव देश देवे आवत बाटे? सही कहे, गाँव देश थूके, थूके। अब आपन, और ई कहत हई, बूढ़ा त कुल हमने के नाम लिख लख दे हैं। तब का, अब कुछ ले देख त बा ना। हाँ। चला ढकेल दई, ओहरे जाए, मरे चाहे जिए। हाँ। 7 लाख रुपये बचे तो अपन। तब का। समझे कि ना समझे? और का, लड़कियन के, बच्चन के भविष्य बनावे के बा कि ना बनावे के बाटे? ए बुढ़ना क हम अब मरे क जो आया बटबे करब, मरी जाइए तो कौनो दिक्कत ना आए बा। 7 लाख रुपये के लगाए? तब का, उन्ने चल, उन्ने गोरी ठेली, चला। उन्ने कमाई धमाई बा, हम सब गरीब है, खुदे बिटिया के बियाह करत करत मर जात है। कैंसर में झौगा भर रोग निकरा बाटे, किडनियो एक खत्म हो गई धीरे धीरे। बिहान घरो दुआर न बन पाए, चला। चला। जो थम है, वही घरे गिरे वाले में रही जाता। चला। हाँ, चल। हाँ। अरे मोरी माई रे माई। भाई, हम तो ए, एक चीज, बैठ, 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 ही कहत रहे। हाँ। हमार महतारी हम भगाई बोगाई न त पतोह है झटक के भगाई दीही। चला, ठीक। और बाद में बात बनाए ले, अरे माई रे, उ पतोह रही गलत काम करी, हम तो बेटवा है। हम तो सही है ना लेकिन माई। तैं भगाई। हाँ, ठीक, ठीक। चल, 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 भगाई दे, आज रात में निकाल दो करे कोरी जाए। चला, वो बुढ़िया के हम मार के ढकेल ना दे, बताया तू। अरे, चल, ढेल जाए। अरे, चलता ने। अरे हे दुलहिन, अरे बहनी, एक घोट पानी दे देतू हो। हाँ, अरे बहनी, हम ना जानत रहे इतना गिरा दिन आ जाए हो, तोहे सब कहे न सुनबो। अइबू बहनी? हाँ, आज गिरे दिन तो केहू ना सुनता। का बूढ़ा, का चिल्लात हऊ है? जब तक निक रहे तब तक त खूब लेके हमें उड़ू बहिनी। का उड़े? आए हो गोबर पाथत रहे हैं। का उड़त है? हमार त जिंदगी जरा चली जात बाटे। अरे बहिनी, तोरे पीछे। हमें एक घोट पनिया दे दे तू। एक घोट पानी जा, मांग ले बड़कू कोरी से, हमरे बस का नाय बाटे, हमरे जांगर पैरू घटी जात बा। अरे बहिनी, तोहई सब कत लेके जरत मरत रहे। ना उठिया। आज कैसन जवाब देत हऊ बहिनी? आय, हम तो उनकी ओरिया कुछ केहू नाय रहे। नाही ना करे हो, बंगला से घर बनवाए हैं, न कना देखत हऊ, हमने गरीब दुखिया है, हमने कहाँ जाई कैसे? न खटिया न बिस्तर, यही बाटे, यही देखू टुपुक न परू ही पे। अरे बहिनी, कुछ जिन कहा, उन्हन त अपने कमाई से जरत मरत हन, बनवावत बाटेन। हम का उन्हन के देहे है, तोहई सबके देहे लेहे, तोहई सबके लेके जरत मरत है। आज गिरे दिन पे तू जवाब देत हऊ, जाओ नहीं करी, उन्हें का देहे है जाई, ऐसन जवाब देत हऊ। हमरे इतना बस के बाओ ना, ठीक है ना बुढ़ना, जाओ वही कोरी। अरे बहिनी। का बुढ़ना? का बहिनी? हम अपन खेत बेची, 7 लाख डॉक्टर रुपया मांगे, तोरा ब्लड कैंसर होई गे बाटे, के करे दवाई दर्पण? अरे बहिनी, तोहई सबके लेके जिंदगी भर ढन के, तोहई सब बिना मरे, उन्हने से झगड़ा कइले है तोहई सब बिना। बतावा, आज गिरे दिन पे ऐसे कहत हऊ, उन्हने कभऊ ना कुछ किहे, कैसे उन्हन हमार दवाई दर्पण करिहे, हम ई बतावा। काहे ना करिहे? का उन लोग ना हिस्सा लेहन का? फ्री में बाटेन का? उनने के त हम सब दिन मार मार भगाए रहे, जवन कुछ रहा ले दे के तोहरे ओरी रहे, तोहई सब के किहे। जा, हमरे बस के बाओ ना, जानू ना। अब ऐसे कहबू? हम ना जानत रहे तू हमें बुढ़ौती में धोखा देबू, गिरे दिन पे ऐसे करबू। नहीं तो हमार नैयर आ जाइए, एकदम कुल खराब कर देबू, टुपुक परबू ते। अपन हम खेत बेच के का 7 लाख रुपया लाइब का? ठेले के परे न जाबू ऐसे। जिंदगी भर बहिनी जवन कुछ रहा नोच चोच के तोहने बाल बच्चा के लगाए तोहने के पीछे। अब तो उन्हने के हम लाल पाई एक खनाए देहे रहे, कवन मुँह लगाए के उन्हन के लगा जाई हम, बतावा। हाय। बिहान के मर जाबू, हमरा त एक तो खुदे रोवे ना आवत, हम कैसे रोई? अरे बहिनी। हम तो अपन पर जाए, बड़के कोरी मरबू ते। यही कुल कहबू बहिनी। हाँ। आज के बाद ना हमरे ओर देखाऊ जिन, ठीक है ना, हम जात हई। अरे बहिनी, हाँ। अब तो बैठक ले ले, हम ना कथौ लाए है, तो ई कहबे करबू। जब तक मरई जरई के रहा, ले दे के रहा, तब तक खूब तोहई सबके ले कूड़े। अब हमार गिरानी आए, हम केथा लाए है, अब तो यही जवाब देबू। जा भगवान, लेकिन ऐसन हमें गलत ना करे के चाहत रहा। हमरे जेठ रहन तैयो हम बराबर माने होई, त आज हमार ई दिन अइबे न करत। हे भगवान, ई दिन त हम आपन अपने देखाई देहे कि तोहने मिला के हम माने, ओके हम काट छाँट कइ देहे, नाहीं त आज हमें खूब मानत, हमें आपन माने ले आए, हम आपन चलिए खुदे बिगाड़ देहे है, का माने। अरे राम हो राम, चलत हई अब निके बेकारे, उही के हियाँ गिरब परब, का करब। हे भगवान, ऐसन दिन न केहू का आवे हो। जब तक रहा नोच चोच के एकर बाल बच्चा के एकनहन के लगाई देहे। हम तो जेकर ही ओरी कभऊ ना देहे, ना कुछ समझे, ओके झटकत पटकत रहे, हरदम मारत गरियावत रहे। आज उही कोरी हमें जाए गिरे के बाटे, हे भगवान। अरे माई हो, जब तक हमरे जांगर रहा, अखड़ के घास कोयर करत रहे, तब हमारे इन्हने तनके हमें खियावत पियावत रहिन। आज हमरे दुख परि गए, त इन्हने हमें टटेर दिहिन। कहत हइन, "जा उही मझिलकू कोरी जा।" अरे राम, आज ई दिन हमें आइ गया। हम पहिले इन्हने के माने जाने होइत काहे के। जब तक खेते खेते दौड़त रहे, तब तक हमार इज्जत भाव धन किहिन, खियाइन पियाइन। आज बैठक ले लिहे त हमें ढकेल दिहिन, का करी? अरे हे बेटवा सर्वेश, आज हम केथौ लाए नाई है, बेटवा, सुनि ले हमार अरजिया तू। का? एन आज कैसन एहर आए हैं? अरे माई, कैसन आज एहर आई है रे? अरे बेटवा, का करी, जब तक जंगरवा रहा तब तक हमार नोच चोच के लिहिन। अब हमें ना खियावत जियावत हइन, दवा दारू करे के बाद कहत हइन जा उनके ओरी रुपया पैसा बा। नोच चोच के लिहिन तो हमरा कुल देइन आई। अरे बेटवा, कुछ कहा जी। त इनसे का कहत हऊ? आज हम बहुत आपन सहूर खराब कई देहे, ई तोहसे कहे में ना कुछ बा मजा। हाय, हाय बेटवा। कहो काहे भगौता हो, एनिए का करे आए हैं? जाए दे माई रही जौन करे से करे। चुप रहा, इहे ना रही हैं। देखा जा इहे से जा। हम तो सहूरो आपन खराब के ही, तू सब जिन करा। चल माई ठीक बाटे पे कहाई दे। अरे इहे ना रही हैं, बोले ना। जा, जा, जहाँ दिया हमार कुल गहना देना, हमार कुल हिस्सा देना, हमार कुल कहना हो तू। जा इहे से। अब यही है बेटवा, गिरे दिन पे ओन्नौ ढकेल देहन, कहत हन, कहाँ हम पाई पैसा तोहे सब लगावे के, 7 लाख रुपया लाग बा, कहत बा, जा। त टेंशन जिन ले, 7 लाख रुपया लाग बाटे, हम संतोष कइले कुल जैसे करी थे, हम लगाई तोर ऑपरेशन कराई, चल। अबहिन तक ना अपने हिस्सा भी त बाँट सकत रहा, मार टकलवा फाट गया। अरे जाए महतारी हो, प्रायश्चित ही सब कुछ हो, प्रायश्चित ओकरे होई ने। चल जाए छोड़, चल माई चली। अरे बेटवा, बेटवा रहे, बेटवा बुढ़ौती में जे साथ दे दे, जान लू है बेटवा निक है। ठीक माई, ठीक। हाँ। चल, जौन बा कुल ठीक। अरे बेटवा। उहे जौन बेगिया धरे है, जो उठा लिया तनी ते, कुछ काम बे। बड़ा बेगिया, बेगिया करे है यार। जो ले जाओ। माई रे, त टेंशन जिन ले, 7 लाख ना चाहे जई लाख लगे, तई लाख लगाइब हम। हम तोके टाटा में ले चलब। तोर कैंसर के इलाज कराई। अरे बेटवा, ऐसे बेटवा होए के चाहे, जौन गिरे दिन पे महतारी बाप के अच्छाई का बुराई कुल देखें। चल, चल, पैसा कौड़ी कुल ले। ऐसा ना रहे कि जब तक जांगर रहे तब तक चूस ले, एकरे बाद जब गिरानी आइ जाए ढकेल दे। चल, चल, चल। पकड़ा माई खोल ले, चली टाटा में इलाज करावे का कर। हम ना ले जाओ, जा, हम ना जाओ। चार छनका में जिन छोड़ा। हाँ, झटका, ठीक है, का करबू? अरे दुलहिन, तोहरे बाल बच्चा के आगे तोहार सुखी रही ही, हमार देखबू ना। उठ। हमार बाल बच्चा बहिन तक ना सोचू, बाल बच्चा। अरे बहिनी, सुना, सुना, हम बतावत हई, जे हमरे जंगरे के स्वार्थ केहेस ना, उ कभौ न सुख पाए बिटिया। चल माई, चल। जब तू सब हमार दुख देखबू, तोहार बाल बच्चा ये पहले सोचा हो तू।